अच्छा, ये बताओ, तोहरे लाज शरम नाहीं लागत? किधर लाज शरम? मुँह उठाए के पहुँचा रहत है, एका ना सोचता ससुरिया वाले काउ कहिहीं? हाँ? काउ ई का, के मुँह चोरावत है चोरवन की नाई? काउ कहीं, किधर लाज शरम? अपने घर आए, जब चाहा आवा जा। तोरे बाप के घर आई? कहाँ गए रे ए ननका? जहिया से आई बाटी है, घूमत हन बल भे अपने मन के, होइ गया हन बहतुअन की नाई। एक्कौ काम धंधा नाई करवावे के। सुनात नाई ने? हियाँ आओ। का है दीदी? के सुनात नाई? का, तू जब से आए हो तब सबका विवाह ना हो एकदम, पता नहीं न, इतना काम करे के रहत है, हमेशा करत रहा है। हमेशा घूमत रहत है। चला जा मिठाई लेके आओ, तोहरे जीजा आवै वाला हैं सजवा की। जीजा फीजा आवत हैं, हम का करी, हम का खाब? जीजा आवत हैं तो मिठाई लेके अउबा ना, अबे का को पनियो नहीं देबै, जा। उनका कज्जी नहीं आवे, तीसरे दिन पहुँचे रहत हैं, रोज मुँह उठा के पहुँचे रहे, पता नहीं दाढ़ी से चले के, दाढ़ी साड़ी नहीं बनौते, पैसे से नहीं पौते का हो, कमाते नहीं। भगवती लोटो नदी गाड़ू, ऐसे तोका बोले के चाहे, जेठ भर तोहार जीजे हैं ना। वही जीजे फीजे अपने घरे, कोई हमरे घरे कहे ना। चला, ये मुँह उठवाए के मिठाई सिठाई कमो लउबे नहीं करी। अरे तो बात करे के सहूर नाई ने। तोहरे सहूर बा बहुत, हमरे बात नहीं। इतना बड़ा होइ गए हैं। चला जा चुमार के मिठाई उठाई लेके आवा, चुमार के झगड़ा उगड़ा जिन करा। रहे दे उनका, गाड़ी लेके आई, वही जाब गाड़ी लेके उनकर। के तेल खर्चा करे? गाड़ी उड़ाने एक तो न साइकिल बिगड़ी बा वैसे। करे तैं के कब गड़िया सीख लिया चलावई, तोरे तो आवत ना रहा। हम कहा थे गाड़ी सीखे में का भा बाटई? चाबी लगावे, हाँ। सेल्फ स्टार्ट करे, हाँ। और गियर लगावे, हाँ। 4 नंबर लगावे, कान ऐंठे, हाँ। बॉस जाए जाके। करे के एकर कान धइ के ऐंठबा? पगला ये का है, जंतु नाई, कान धइ के ऐंठे के मतलब है, जौन एस्केलेटर रहते वो ऐंठे ऐसे, तब भागे खूब तेज। करे बाबू कहाँ हैं? बाबू काम ठेका ली नहीं, देखत आवत रहे, वहीं देखे भैंसी सरिये मोला रहन बुढ़ऊ। ऐसे बोले के चाही, बाप हैं तोहार। और कैसे बोले के चाही? बाबू नाई कह सकता तू? बाबू कहा, बाबू साबू नाई कही। ऐसे बोले के चाही, एक आध दिने ना तोहार नसीहत दई बूक देबै, सही हो जाबा। अरे त हमें जनबऊ नाई कर तू, का हम बाकी लगाउब? हम ऊ मार मारब ना त तोका मारत मारत उहीं खेद दियब तोहरे ससुरन में हम। पागल समझत हैं हमका। बोल ले जितना बोलत बनई नदी गाड़ू भगवती लूटू, भाग जे हियाँ से, हट जा। हम का करे चला जाई? हमारे तो घर दुआर है, हम चाहे जहाँ ओलरी बैठी चाहे जैसे, तोहार जहाँ घर पहुँच जाना है, मलिकाना दिखावे आई हूँ। रुका, हम आज वो खेदवाई से मालिश करके। बनाई तोहका खियावत अही, हम तोहर कुछ नाहीं लागे थे। का हमेशा खियाऊ हमका? तू हट जा हियाँ से, हमरे आँखी सामने भाग जा, हट जा, जा। रुका, आवत है ना जीजे, जीजे बना है ना, दुनू जने साथ होई ना खेदित बताऊ। सुबेर हो तो कसे खेदम, मत रात रह ले जा कैसे। हट जा, कहा था ना, ती जड़ी ले मारे, चला जा हमरे आँखी सामने से। बाबू, हे बाबू, बाबू। का तूफान है? का? हाँ? तूफान नाहीं आए बे। कहाँ है तूफान? हाँ। तूफान कहाँ बा? हाँ? कहाँ बा? हाँ? तूफान नाहीं आए बे। तब का, तब का, हाँ? तब का, हाँ? का? आवत है ना, नाहीं हम आई। तो आवत है, जा, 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 अब जा, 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 बिटिया, जा, जा, जा। अरे, जाए के ना, वो आवत है ना, हम यहाँ नाहीं। करे ससुरवा, रोज पहुँचा रहत हूँ, अबे तीनों दिन नाहीं भे, फिर सार चलावत कुकुरवा, एकदम दलिद्दर भरात का, ओकर लाज शरम नाहीं बे, हाँ? कैसे से बोलत ह दमादे, कुकुर कही जात है? अरे, त हम कहत हई ससुर, आई हैं, तीनों दिन न होए, आई चला आए हैं, मुँह उठाए के पहुँचा रहे हैं। बाबू, कैसे से बोलत ह? आवत हन तेकर माने मना कइ देई? हाँ, हाँ, मना कइ दे, मना कइ दे, ओका घोड़ा के सारे के। हमार भाई सार हैं, त कहाँ से घोड़ा आई के उनकर सार बन गए? अरे, पगली नहीं हो का, तोका पढ़ाई लिखाई के हम काव कहे, कहावत है, ठीक है? हम कहावत ओहावत नाहीं जानत रहे। नाहीं जानत है। जानता है? हम जात ही चाय नाश्ता बनवाए, अउ आवत अपने लगे बैठा ली है। ज्यादा का होथे, चाय चाय ना बनवा, दूध सूध ना मिलाऊ, निछान पानी के चाय बनाई दे, चीनी ना डाऊ, ठीक है? और चाय पत्ती तो बिल्कुल जिन डाऊ, और नाश्ता तो बिल्कुल बनौबे जिन केहू, नाश्ता पानी ज्यादा न करे, सिर्फ पानी होए बस, और नाश्ता ना होए। एकदम होइ गया हम अखी चूस। जा। कंजूस। बाबू, पाँव लागी। तो लागा पाँव, पाँव लागा, तो लागा, हम का करी हमन, हाँ? अरे, तो कौनो इज्जत व्यवहार नाहीं कइ सकत हा, दमादे के सुखी रहा, ई कुल नाहीं कइ सकत हा तू? हम कहत है, इज्जत एक और दुइ दिन होत, ठीक है, तीन दिन होत है। तू हफ्तवा में तीन बार पहुँचे रहबा, तो कौन इज्जत सम्मान तोहार होई? अगर एक साल में आवा एक दाईं, तो इज्जत व्यवहार होई, करी अच्छे से खियाई पियाई। तू रोज पहुँचे रहत है। तो का करी, ना पहुँची? चला ठीक है, इतने फूला है आशीर्वाद ले खातिर, तो देते ही आशीर्वाद, जा, जिया जागा, जा। अरे तो जियत तो हबै के ही, अब जगता हुआ सोवत नाई बाटी है, जिया जागा, ये तो कौन आशीर्वाद है, ये? देखा ही कतहूँ बैठ जा, बैठे। अरे भुइयाँ बैठ जाई? अरे देख ले कतहूँ जगह हो, हेर के बैठ जा, बैठे। उठ के बैठ नाई सकत है। बैठे। और सब? और सब घरे हैं। पागल हा का? काहे के मतलब और सब ठीक है? हाँ, ठीक बाटे, और सब बढ़िया बा है। अच्छा, ये बताओ, तोहरे लाज शरम नाहीं लागत? केथक लाज शरम? मुँह उठाए के पहुँचा रहा था, एका ना सोचता ससुरिया वाले काउ कहीं, हाँ? काउ ई का, मुँह चोरावा था चोरवन की नाई? काउ कहीं केथक लाज शरम? अपने घर आई है, जब चाहा आवा जा। तोहरे बाप के घर आई? हमरे बाप के ना हो, तोहरे तो आई है। तो तोहरे मरे के बाद तो नेवासा हमें मिले कि ना मिले? अरे पगला, तो नेवासा ले के चक्कर में है, हमरे एक लड़के बाबू कहाँ जाए? अरे तो एक लड़के बे तोहार रड़ुआ है, सारे के बियाह नाई होत बाटे है, ओकरे बाद घूमत है, दरुहा गजहा है, कहाँ से ओकर बियाह होए? तो यही चाहते हैं ना बियाह ना होए, हम नेवासा पाई। हाँ, वो चाहत बटबे की ही है। अब एक रिश्ता देखे बाटी, ओकर बियाह कराउब। अरे तू का रिश्ता देखे बाटा है? हम जानता है पूरा ऑल इंडिया न्यूज में, टीवी में, रिपोर्ट में सब जगह हम अनाउंस करवाए देहे बाटी है कि हमरे ससुर के एक लड़किया बाटे है, ओसी के बियाह जिन करत जाया। साथ दरुहा, गजड़िया, चरसी कुल बाटे है। पूरा इंडिया भरे के रिश्ता ना कत्तो सुनाए ओका बिना यार। तू कहा था बियाह हो जाए। तैं सरवा एकदम निहंगम निकल गए। तोका हम इतना ना जाने रहे, अपन जान ले बिटिया हम कहीं फंस गए, नाहीं तो हम अपन बिटिया तोसी करबे नहीं करित। एकदम से दलिद्दर निकल गए। जीजा पाव लागी। अरे रित के निहुर के छुआ करा, पाव लागी दूरिये से। हम ऐसे सब छुई थे। ऐसे सब छुई थे। और आशीर्वाद सही से देख नहीं। हाँ, चला ठीक बा, दे देते हैं आशीर्वाद, जा। तोहार बियाह सातों जन्म तक ना होए, हमार आशीर्वाद तोहरे साथे बाटे ही है। देखा तो बाबू कैसे कहता है ना, मिठाई लाई है? नहीं। मिठाई तो लाई ना हो, हम जानते ही। ना लाई यही है। अच्छा काम कर, अपन चाबी दे, जाते मिठाई ले आओ। गाड़ी चला लिया था? हाँ, सीखे ही, हम जानी थे चलावे। हैं? हाँ। कहिए तू सीख लिए भाई? हमका रिकॉर्ड मिले बाटे, कार्ड मिले बा, कार्ड बना बा। हमरे ना पूरा इंडिया में केहू गाड़ी ना चलाए पावत। किस रिकॉर्ड? अरे उहे जौन कार्डवा मिलत, काहीं केहू कहत हन ना, ओकर। इनाम। इनाम, इनाम। अच्छा, इनाम मिला बा। हाँ। हम जीते रहे, हाँ। पुरस्कृत किया गए रहे, लगभग रहा वही 2-3 लाख मनई। अच्छा, और हमू टॉप भरा। हाँ। हाँ, चला ठीक रही, समाज के ओकर गेरी उरी लगाए, क्लच उलच ले ली है। ठीक बा। हाँ। एस कहता जैसे हम चलान नहीं गाड़ी। हाँ, नहीं तो बिना क्लच के चलाउबा तो इंजन धुआं दे लागत जाना। ससुर जीजा बनाए हैं, हमार शादी रेडियो वेडियो में करवाए के नहीं बावत है ना, बताए थे उनका, रुक जा, ले जात ही, गाड़ी साड़ी चलाए पाबू नहीं करित, ले चलते अगवा खंती में ढकेल देबे, कह देबे क्या कही थी, अगवा एक बिलार लड़ा दे ले जाके, का बताई थे। अब जल्दी तैयार हो जा, ज्यादा बघारा जिन। और बतावा बेटवा, समधिन एकदम चकाचक बाटिन हमार, फिट है एकदम। नाई फिट नाई बाटिन ही, चकाचक बाटिन ही। फिट नाई, बीमार है इनका? हाँ, बीमार रहिन ही। अब बिहान आओ उनका देखे हम, तू चला। आज देखे समधिन का अपने हम। के सो, पैदल ही आवत है? गाड़ी हमेशा बिगड़ी रहत का, बनवतो तो नहीं का? गाड़ी एकदम सही रही है, केस बनवाइत नहीं हम। ले गया हूँ, स्टार्टर नहीं होत कान के। हाँ? स्टार्टर नहीं होत बे। खूब परेशान भे देखा कि कहूँ मारे खूब ना स्टार्ट होत, पता नहीं का होई बे हमें। ये देखा। बड़का तो अवार्ड पाए रहा है। अरे तो हमार गलती में थोड़ी बाटे अवार्ड पाए ही, स्टार्टर नहीं होत भी। लड़के के हमरे गलती नहीं, बिगड़ायल गाड़ी लेके वो तब कानून। बैठा बा। हम कहीं डर लागत रहा कि चले ना सही। चला अच्छा उतरा, चले ना सही। गया ना पोर नहीं आया। नपोरी नहीं, पहले तू ही स्टार्ट करके देखा है का? हम चलते नहीं, अरे लेने बनवाई ना दे जब एक पैसे। ऐसी बनी अब कहाँ गऊ तू? आवा अब जल्दी, हम रुको अपना 1 मिनट, अब हम चाय पानी ना पियब कुछ, हम जाब, कहाँ थे जल्दी आवा, कहाँ गऊ? अरे हम कहाँ थे रतिये, कहाँ जाबा के सनका है, पिए हुए है का? हाँ, हम पिए बाटी, हम जाब लिया कि गाड़ी निपोर धई देन, बताओ तो कहानी। अरे तोहार गाड़ी नोके खोई बा, लड़के से हमरे बड़के खोई बा। लड़के से बड़के नहीं, बताओ तन चलाए नहीं पाए इतना, हम लिया चले गए इतना। कितना बढ़िया, मेरे पूरे इंडिया में क्यों ना चलाओ, ठीक है? यार, हाँ। बिल्कुल भी ना करा। ठीक है? बड़ा इंडिया में। ये बांध दे भाई हम। हम बांधा जिन, हम जाब, हम मूड़ खस के कहाँ गाँव चली, आप जल्दी कहा तही। का हुआ है? किस कचकचाता है? चला तू बस। कहाँ चली? चला घरे। नाहीं, हम ना रुकब। भागा, जल्दी भागा। हाँ, आवा। भागा, तू जा, जा। चला। और लौट के हमरे घरे आवे के ना कबहूँ आज के बाद दोनों जने के। नहीं करे? चली आओ, कहा तही अब। चल जा। कि झगड़ा के नहीं, चप्पड़ ऊपड़। अरे हम, अरे। बिना चप्पड़ एक तू चला, हम चप्पड़ आओ, हम बिसाई देते होगा चप्पड़। अब मूड़ मार सन कर बा, जा जल्दी। अरे चप्पड़वा ना ले है। चली आओ, का बोधन जिन ना था, कहा तही। लौट के आवे के ना हमरे घरे कबहूँ अब दोनों जने। ठीक है? चला बैठे, बैठे गाड़ी इतना पोरन पैदले ले चला, ठेला तू नहीं तू। हम ठेली, हम हाँ, ठेला। और का? देख लिया। न पोरे बता भाई गाड़ी, ठेला। ठेलबू कि नहीं? ठेला।